दुनिया भरे कचड़ा यहीं बा, लेकिन दिन भर एकदम बहतुआ के नाई घूमत रही हैं। घूमत घूमत कइ देइहीं साँझ, ई नाई कि आइके कुल साफ सूफ कइ लेई। एगो पता न का बोए हैं। लागत अपने बहिनी बदे बोए हैं, उनके बहिन तोड़ तोड़ ले जइहीं, कुल खइहीं। बहतुआ कहीं का जावे तो उनका एकदम अद्धा कहीं मुँह नहीं फोड़ देबे, कुचकुचाए देब। अरे बहिनी तू? अरे भौजी, ढाँका, ढाँका, ढाँका। कहो बहिनी, तोहार बियाह शादी भा बा, तू ऐसे बाटू, न सेनहुर, न मीना। अरे भौजी, एस केस बाटू तू? इतना जोर जोर चिल्लाए, काउ सबके देखावे चाहत हो, काउ ढक ले अपने घरा के देखत, हमार बुढ़ऊ नाई हन, गन परदेस। अरे, अरे भौजी, बेइज्जती कराउबू, ढाँका, ढाँका। ऐसे रहा तू भौजी, केहू देखी अबहीं त का कही? का कहे? तू अपन काहे ढकतू है का कुल? अरे भौजी, अबहीं हमार बियाह नाई भा बाटे, हम नैहरे अही, तू ससुरे बाटू। ससुरे है त का, हमरे यहाँ केहू बा नाई, मनसेधू नाई हन केहू। हमार आदमी हन, दिन भर गाँव घूमत हन। अरे भौजी, अरे भौजी, का बात बा, बड़ी निक लागत हू। का रे, तै लड़की है, तोर नियत कैसे डोलत बा रे? डोलत ना भौजी, अब जवान लागत हू त कहत ही। जवान अही, तोरी के नाई, नाई, चुचुक्को चुकचुक्की बा हमरे लगे। अरे भौजी, अब तोहरी के नाई त हम ना बन पाउब। हमरी नाई बनबो जिन के हो। भौजी, अब तू मॉडल में अहू, हम शायद गाँव साँव छेड़ बोकड़ी चराइत है। कहाँ जात हो हरिये? अरे भौजी, उ जात रहे मुरई उचारई। का करबू मुरई? अरे भौजी, अब जानत हू, मुरई खाए के सीजन आवत है। अच्छा, खाओ जरूर, लेकिन खाए के बाद हमरी हियाँ जिनी आओ, ठीक बा? एस काहे बोलत हू भौजी? अरे, एक नाते कहत ही ना, हमार बूढ़ा है ना, हमरे बूढ़ा के जमत ना है, अगर केहू मुरई सुरई खाए के आवत है। अच्छा, ठीक बा, चाहत बताओ, हम ले आउब, तुहूँ भी दो। हमें बदे ले आओ, लेकिन हमें चोरी से दो दो मुरई। ठीक बा भौजी, हम तोहे चोरी से दे देब। तोहरे बूढ़ा के ना निक लागत का? नाही, हमरे बूढ़ा के कुल ना जमत, हमार बूढ़ा पुराने जमाना क ही। अच्छा, तब भौजी, तोहू मुरई उरई बोए हू? नाही, हमरे मुरई नाई बोआन बा बहिनी, हमरे गाजर बोआन बा। गजर के हमक देबो? हमार बूढ़ा मालकिन है ना, हम मालकिन नाई अही। अरे मुरइये लेबी दू, तू मालकिन हू, गजरिये देबी दू, बूढ़ा हईन। अच्छा बहिनी, अपन मुरई ले ले, अपने लगे रखे रहा, हमें जरूरत नहीं बा, हमरे हे दू चार ठे ढील हेर दे तू। अरे भौजी, जात रहे, देर होत है। अच्छा, उ कुल छोड़ा। अच्छा, हमार बुढ़िया सुनत त नाई बे। कहत ही, जौन आप भगेलू रहेन, उनकर बिटिया भाग गई। हाँ भौजी, एक ना दुनो भाग गइन। दुनो? काल हम सुने, बतावा, छोटकी तनी निक रहे, बड़की तो सुने रहे कुछ कुछ, लेकिन हमें पता ना रहे छोटकी भाग जाए। अरे जानू भौजी, बड़की जवन रही, ओकरे छोटके भैयवा से छोटकी चक्कर चलत रहा। अरे मोरी माई। अच्छा सुना बहिनी, तोहसे हम अक्सर बतियाइत उतियाइत हैं, तू कतौ भाग पराउ। अरे भौजी, हम ना भागब, हम उन्हें इतने पागल थोड़ू अही। हाँ, लेकिन ऐसे कह देबू तो हमार बूढ़ा कहीं त उही संगे बैठत रही, सब हमारे बेइज्जती करे। नाहीं भौजी, हम केहू के ना बतउबे जानू, बतावा उन्हन दुनू भाग गइन। हाँ, कहत रहे कैसन तहर जोन बड़की माई हईन, उनकरे घरे एक लड़किया रखे रहा। पता ना भौजी, अब देर होत, हम जात रहे मुरई उचारे। अरे बताऊ तू न, सुने हैं कि उन्हें छोटकी बिटिया के देवर रहा। पता ना भौजी, देर होत, हम जात रहे मुरई उचारे ने, खलिहरन तोहे बताई दे। खलिहरे में कहाँ बे कौन, जब वहाँ कह दू मुरई नाई उखड़त रहे, आराम आराम से उखाड़त रहे, कुल एकदम कुछ भी बताए तो। ठीक बा भौजी, पूछा, आज हम तोहका बताइन दे। तुहे कहत है, कैसन वो सास पतोह रोज लड़त रहत हिन? पता ना, उनकर से कोई पटत ना है भौजी, तबई। हाँ, जौन चोखर बहू हईन। हाँ, उ तो महाई हरामी है भौजी, एकदम महाई हरामी है। धीरे धीरे बोला, हमार बूढ़ा सुनी तब भाई दुनू जनी गति पति ने। अरे भौजी, डेरा जिन, तोहार बूढ़ा हमरी ओरियन गई हैं। अच्छा, तबई तौ हमहू उहई सोची, हमार बुढ़िया ना आइबे, तबई त हम इतना धीरे धीरे बोलत रहे। अब बोलब, चला बैठी जावा जाए। बैठा भौजी, बैठा। ई कहत ही ना, हम तो बैठी नाई पावत है, पता न काहे कमरिया में रच हेरतू न ढीलवा। अरे भौजी, कमरिया में का होई गे? हेरतू न। अरे भौजी, रतिया के तीन ढोर होई गे रहा का? मतलब, ढीलवा हेरी भौजी? हाँ, हेरा। अच्छा। हेरा, जानू, हेरे के बाद जाऊ, दू तीन ऐसे मुरई उछाल लू, दू तीन मुरई हमें दे दू ना। ठीक बा भौजी। दे दू, हम रोज काट काट खाब। जा, नाहीं तो हमार बुढ़िया आए, अब्बे सोचे कि कैसी हेरवावत हईन ढील, केहू हमरे हियाँ आवत। अरे भौजी, बहुत परा बा तोहरे। अच्छा, बहुत परा बा। अच्छा सुना, जा जल्दी जल्दी जानू, जा और जल्दी से आऊ तो खाली खोंख दिउ, हम समझ ही जाब तू। अगर हम ना मौका से पे हमार बूढ़ा बहुत डांटत हिन, हमरे हुई नलकब धई दू ना। ठीक बा, जाई भौजी? हाँ, हाँ, जा। ठीक बा। ई तो और एकदम बदमाश लागत, हमें तो लागत कौनो दिन भाग पराई जाए।